ओ मणिगुन्ना। हाँ बप्पा। का करत हो? मोबाइल चलाई थन बैठे। मोबाइले चलाई हो? तो का करी? तुम जाओ खेतवा बचाओ। खेतवा में का है? अरे खेतवा में बहुत कुछ है, तनी हम जे देखे वो सनिचरवा प्रधनवा वो का यार, वो का कहत है, लेटरिन खाए गवा हमार पूरा। आवा रहा है, हाँ। शौचालय कहत है बप्पा। शौचालय होय? हाँ। अरे ओका पहले तो वही कहत है सब, वहाँ लेटरिन हगे वाला। अच्छा तो ठीक है, हाँ, जाओ। तो जाई प्रधनवा से मिल जाई तनी। ठीक है, जाओ। हाँ। ओ प्रधान, ओ प्रधान, अरे ओ सनिचरवा प्रधनवा। अरे बुधैया, का बात जनात है? तू बुधे के दिन पैदा भी है, इससे तोर जबान सही नाहीं निकलत है। अरे हम बुधे पैदा लिहे, वो तो सभे जानत है। हाँ। ये बता, हमार वो लेटरिनिया काहे खाई गयो? लेटरिन नहीं, हाँ। शौचालय के पैसा आवत है। तो काहे खाई गयो? आवा नहीं हमार। अच्छा, तू चल, आधार और बैंक खाता दे, हम देखी थे, तोरे खाता में पैसा हम डलाए। कई बाजी आधार दी यार, बीसन बाजी आधार दी, अभी तक कुछ ना आवा। अरे कोई दूसरे के दियो, ये हमरे हाथ में देव ना, हम तुका देखी थे, कई बाजी सब तुहिन का दिया, तुम्हार आदमी ले ले गवा है यार। अच्छा चलो, कोई बात ना है, इतना गुस्सा हो ना, ना गुस्सा हमरे पे यहाँ दिखाओ, सुनो। अब गुस्सा का, गुस्सा दिखावला करे हो तो गुस्सा दिखबे करी हो कोई। हाँ, गुस्सा ज्यादा नहीं देखी थे, बताए दी थे। देखे परी, ना देखे तो अगली प्रधानी में याद आई। कोई बात नहीं है। हाँ, अगली प्रधानी में हम जो है बूथ कैप्चरिंग कइके जो है जीत जइबे। कुछ ना कइ पाई हो, जले जनता ना उमड़ी, कुछ ना कइ। अरे तुम देखे जाओ। कम से कम 200 आदमी का घास खवाई थे। हाँ, जहर घुमाए दे, वही लंग घूम जी। तो ठीक है फिर। हाँ। देखा जाए। अत्ता ना कमजोर समझो, हाँ। चींटी का कमजोर नहीं तो सही सही जबान निकालो, गलत शब्द न बोला करो। बड़कयन के भाव में यहाँ चुर जाइए, हाँ। हमका लोगन जान तो कुछ नहीं। अरे हम लोग जहर हाँ, नहीं तो जेले पहुँचाए दे फर्जी मुकदमा में यहाँ। जेल में यहाँ अत्ते आदमी है, जेल में पटरी कइ दे। हाँ, वही जेले में सरियो, बताए दे, सारी कजाकी समाज जो है ढील होइ जाई है। अपना सहाथन में है, के चक्कर में न रहो। अभी नहीं जानते हो, पैसा दो, एक से एक मुकदमा लगवाओ। ये नहीं जानते हो। टाप लागी उमा, हाँ। गपा गप बहुत। अच्छा चलो बताओ, अपन जो है आधार और बैंक खाता दो, हम पैसा लगवाई थे। तो किदिन है हमार पैसवा मिले के चाही? किदिन का? आधार और बैंक खतवा देव ना, रुआब का देखावत हो? दे, साला जौन है तमाम रुपया कंप्यूटर वाले लइ लिहिन यार, 500 रुपया तो वही में घुस गवा हुई। अरे तुम ऐसे कहूँ लूट जाओ तो हम का करी, हम जिम्मेदार हन? का होइगा हो प्रधान? अरे यार, इका देखा तो बुधैया का यहाँ यार, हमरे पे दादागिरी देखावत, हम प्रधान नहीं, इनका पता नहीं है यार। अरे प्रधान कहूँ खाए ले हैं यार तुम्हार। खाए ना ले तो काहे ना आवा हो? अरे तो आए के काहे परेशान होए लागत हो यार? कुछ नहीं, कत्तन के यार जौन है सुनी थे सब गायब होई गवा है, मिलते नहीं। गायब ना यार, सबके आवा है, तनी देर लाग जात है, कोई के हुआँ जो है फैलिया दब जात है ना। यार सब जीव अकताए गवा, ये मेरे के करत करत सब जीव अरे प्रधान हो, ये गरीब आदमी के यहाँ न परेशान किया करो, दई दो एक होई है, हो समझो सब खाए गए। अरे भैया, बताई तो है कि अपन अधरवा बैंक खतवा दे ना, हम उका डलाए दी थे पैसा भैया। लेकिन ये हमसे गलत शब्द काहे बोले थे भैया? प्रधान जी, इतना गुस्सावा ना आया थे। बुधई दादा, हाँ। तुम न हो अपन आधार कार्ड, हाँ। और बैंक के पासबुक, हाँ। हमका दे दियो फोटो स्टेट कराई के, हाँ। और हम ले जीवे प्रधान जी का दे देबे, गुस्सादारी नहीं ठीक होत है। गड़बड़ाई गवा यार, यहाँ तो सब नहीं, कुछ नहीं भवा। तुम हमका दियो। हमका दिया, हाँ। तो लागत है पूरा कागजवे खाए लिहिस का भूखा। अरे वो कहूँ रख दी नहीं, हाँ। भूल गए, जाना तो प्रधानन के 72 काम होत है। अरे 72 काम होत नहीं। कहूँ लैटरिन लेव, कहूँ आवास लेव, कहूँ फलान लेव, ढमाक लेव, आजकल तो गड्ढा खुदाई लागे सोख्ता वाला। वो गड्ढा खुदा तो जानी थे, लेकिन जिका देव तो लागत है। चलो दादा, तुम गुस्साओ ना, गुस्साओ ना बुधई दादा, सब काम हम करवाए देबे प्रधान से कह के। आ जाए चाही, अरे, तुम हमका अब दियो, हमारी तो तुमरे गौवा लगा दे। हाँ, हाँ। तो प्रधान जी समझ लिया करो। अब प्रधान से तुम समझ ली, लेकिन कायदे से बोले ना, ना, तब तो समझी। जानत हो यार। हमको धमकी देते कि हमरे पास 200 वोट है। आहो बुधई दादा, हाँ। न हो ऐसा करो, हाँ। तुम जाओ घर का, हाँ। और हम प्रधान से कह के, और तुम आधार कार्ड और बैंक पासबुक के फोटो स्टेट कराए के रखे रहो, हाँ। और हम अब्बे आई थे, हम तनी घूमी आई इधर जाई थे गौवा तरफ, हाँ, हाँ, ठीक। घूम के हम आई थे, तुम अब हमका दे दियो, ले जीबे प्रधान का दे देबे। हाँ। वो लड़ाई झगड़ा करे से कोई फायदा ही नहीं है। काहे से जानत हो आजकल जिके लाठी उके भैंस। अरे है तो यार, लेकिन तो हमरे तनी तसल्ली रखो थोड़ा। अरे हमरे लोगन लठी में बलबूते तो चला नहीं, थोड़ा तसल्ली रखा जात है। हाँ। अच्छा, अब तुम ज्यादा लड़ाई झगड़ा न करो, हाँ। तुम जाओ, अब भाई मैं तो तुम हमका दे दियो। लेकिन अब तुमरे जिम्मे है, हाँ, हमरे जिम्मे है, जाओ। अब हम बेर बेर प्रधान जाओ प्रधान, ऐसा करो, तुमहू थोड़ा समझ लिया करो, जनता हो, अपन वोटर हो, तो चलो, तुम ठीक कहा थो। हाँ, ऐसे तो आधार और बैंक खाता लेके हमरे घरे चले आओ, हम घरे दे देबे लाके। हाँ, तो ठीक है, फिर चलित है। अच्छा, नमस्ते। जय राम।